हेलो गाइस। अस्सलाम वालेकुम, नमस्ते, प्रणाम। मेरा नाम छोटू राका। उम्मीद है अभी हम लोग आए थे वीडियो बनाने के लिए। फाइनली गाइस, यहाँ पर पहुँचे हुए हैं। हमारे कुछ भाई लोग हैं, अभी ये खड़े हुए हैं। जरा सा कुछ बोल दीजिए कि हमारी वीडियो कैसा आपको लग रहा है, अच्छा लग रहा है कि भाई, ये लोग बहुत अच्छी वीडियो बनाते हैं। आप लोग लाइक और सब्सक्राइब कीजिए। और यूट्यूब पे सर्च कीजिए AS UP comedy. कहाँ ये कभी जाइबे, कहाँ ये कभी जाइबे। तो भैया, बात ऐसा है कि मने हम थोड़ा बहुत मिलजुल के आए इन सब लोग से, आए बोलूँ कि घुसेड़ दी, बताओ, उठाए तुम कहे, बताओ। हाँ, लाइक करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। AS UP comedy को जरूर से ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। हाँ, वो चमड़ा कहाँ है, चमड़ा? ये चमड़ा चमड़ा इधर बैठा है। चमड़ा था। हाँ, तो भैया देखिए, ये लोग थोड़ा दोस्त मिल गए हम लोग को, आए थे वीडियो बनाने जो है। तो बात ऐसा कि थोड़ा हम लोग से परिचय करवा दे रहा है जो है, देख लीजिए हल्का फुल्का। हाँ, वो भाई, तो भैया, तुम नाम बताओ लोग का, नाम है आपका जो है? भैया, हमारा नाम है कन्हैया राजपूत। नाम तो समस्त पता नहीं है जो है, तो लोग थोड़ा वीडियो देख लीजिएगा यूट्यूब पे। हाँ, हाँ भैया। आपका नाम भैया का बा? मेरा नाम विकास कुमार है। का जो बोला मजा नहीं। मेरा नाम विकास कुमार है। विकास कुमार नाम बा, नाम अच्छा है, विकास भी अच्छा है, ठीक है। ए, इधर आवा है ना, कहाँ जाता रहा मर्दे? नाम बताओ, नाम बताओ बाबू। राहुल कुमार। तेज बोला। राहुल कुमार। लेला पुदीना, लेला पुदीना। लेला पुदीना। राहुल कुमार। हमारा नाम राहुल कुमार। तो तुम बोलो मर्दे। अभिषेक कुमार। वाह, वाह। लागे मेकअप का धुआं मड़िया हो जाए, हम गोर बानी राजा करिया हो जाए। तुम यार नंगे हो, बताइए हो का नाम है, मैं बताइए हो। दिनेश कुमार। दिनेश कुमार? दिनेश कुमार। दिनेश कुमार? दिनेश कुमार। दिनेश कुमार? दिनेश कुमार। अरे ना, अच्छा, अच्छा भाई, अच्छा, थोड़ा यार, थोड़ा भैया मजाक होता है, मस्ती मजाक। तो बतिया ये मने है। हाँ। दोस्त, पूरा मजा तुम उठा रहे हो चुप्पे चुप्पा अकेले अकेले। समझो? चल दिन भैया, जा रहे हैं, आएगा फोन, आएगा, आएगा, आएगा। तो ठीक भैया लोग हैं, मने थोड़ा हम लोग वैसे मस्ती मजाक कर लेंगे हैं, बाकी कोई बस बात है ना यार। आप लोग भैया प्यार सपोर्ट बनाए रखिए, क्योंकि मने फोन आवे लगा है, आवे लगा है, ठीक है। तब तक के लिए ब्लॉग में बने रहें, एंड तक जरूर से जरूर देखें। भैया लोग वैसे पूरा मजा देंगे आप लोग को, बिल्कुल गारंटी समझ लीजिए, क्योंकि हमें घोड़ा पतर का चमड़ा, मतलब वो क्या नाम है, छुटवा। तब तक के लिए ब्लॉग में बने रहें, रुक जा, रुक। तब तक के लिए ब्लॉग में बने रहें, तब तक वीडियो एंड तक जरूर देखें।